हाँ। भैया, ई पार निकरो यार। हाँ, बताओ। कल्ली दावत भाई, इस दुनिया खाई गई। हाँ। हाँ। और तुम नाहीं आए। तुम खाने नाहीं आ रहा है। जा बताओ। हाँ। हमें के पर कीने का नाम बुलवा दो तो खइबे कले। किधर? अरे, नाव पर कही गए थे हम। नाव आओ तो संजय हमें टेन, ठीक? हाँ। हम तुम्हारे घर ही जाए, दंडवत प्रणाम करें तुम्हें, तुम्हारे घर भरे पकाए, तुम्हारे घर भरे न्योता खाओ, चले अपने आप को आई जाए। तुमने नाव का पठाई तो हमरे बांध न पाए ऐसो खाना, ऐसे खाना हम नाहीं खान जाए, तो भुखलंगन नाहीं हमारे होत है। आई बात समझ में? अरे हमने कही यार, कैसे आदमी यार तुम? तुम आए क्यों नहीं हमारे घरे, कहा ना, जा बताओ। हाँ। तुमने नाव को पठाई दो। हाँ। हाँ, और जब हम तुम्हारे अपने आप जा तुम्हारे घरे सबई कहा जाए कि भैया चलो घर भरे को न्योता, घर भरे, तब तुम मुश्किल से आओ, तो अब हमारे घरे तुमने खाली नाव पठाई दो। पूरे गांव पठाओ यार, कैसे आदमी यार तुम? पूरे गांव तुमने पठाई दो, हमने देखे चार छह घर में तुमने खास खास तुम्हारे हैं, कानो भाई, कानो बड़ी अम्मा हमने देखा उन पर अपने आप कहते थे कि तुम्हारे घर में नहीं तो हमारे घर छेंक दो। जा बताओ, हमारे घरे खाली बुलौआ लगवाई दो, हम काहे से जाए, हम ऐसे नहीं जाते। नहीं। बोलंगा। नाव अगर कह दो, कह दो नहीं होती का यार, कैसे आदमी यार तुम? होते कहबो। हाँ, फिर? अरे हमको लंदन में रहत होते तब कहबो होते तो। हाँ। हम तुम्हारे तीर अपने आप जाए कहन कि चलो खान, चलो खान, तुम बुलौआ लगवाई दो, मेरे बांध न पाए तो ना, जले बड़े बूढ़े जिंदा रे। हाँ। चले खान पियन 7 साल चलते रहो, अब हमारो तुम्हारो चलना ही पाई खान पियन। यो संग ही नहीं चला भैया। भैया, का है नहीं? हाँ, नहीं, हम नहीं तुम्हारे संग चली पाई। हमारो तुम्हारे संग चली का नहीं? नहीं चली पाई। तुम, अरे यार, इतनी गिरी नजर से बुलौआ लगवाई दो, अपने आप को तो यहाँ कहा ना। जब गिरी नजर है, बताओ। गिरी नजर। मेरे गाँव में आए, बुलौआ लगवाई, गिरी नजर है, बताओ तो वही। हम अपने आप तुम पर कहन जात नहीं, जब हमारे कोई काम हो। हाँ। और फिर तुम अपने आप नहीं आ सकते थे का? हमारे तो काम पर को हम ना यार। ऐसा आदमी यार। तो। हाँ। वो 70 काम होते, हम नहीं, हम नहीं, हमारे तुम्हारे काम चली हुआ, जाओ। हाँ, जाओ, हम नहीं, बस। नहीं, जा, बात बहुत गलत है। अब गलत होए, कुछ होए, हम ऐसे नहीं जाइबे, ऐसे नहीं तुम्हारे हिन जाइबे। अच्छा, कैसे जाइए भैया, बताओ। नहीं, अपने आप होते, तब हम जाते। तो हमारे तो काम हो तो ते हमने ना यार। लड़कवा। हाँ। अरे, कही दे, आई तो। अब का, अब कुछ ना है। का यार? नहीं, हमें नहीं जाइबे, बेइज्जती तुमने कर दई हम पर, भाई, गानो हम गाँव में निकरे थे, हाँ। दो चार जने पूछने लगे, हाँ। के इन्हें अपने आप को, तुम पर अपने आप नहीं कही जाए। बताओ, कितनी शर्म वाली बात है। जा बेइज्जती नहीं की हुई गई? ले, हुई नहीं बेइज्जती गई। हुई गई, बताओ। भैया, अच्छा, नहीं, तुमने सबई छेना रसगुल्ला तुम्हारे है ना, बड़ी अम्मा बांटी बांटी दई गई, दई गई। हाँ। सबई चच्चरी दोना में दई गई। हाँ। हमारो घर तुमने छेंकी दो, काहे छेंकी दो? सुनो तो। हाँ। भाई, दई गई, कोई बात नहीं, हम तो आई। तुम आओ, अब आए जब हाँ, भंडारा हुई गो, हाँ। भंडारा कर ली दो, चार नातेदार आए हुए, उनने सबने देखो हुई, अब हम दूसरे दिन जाए, हमें ना यार, जाओ। तो, भैया, जाओ। तुम्हारे पहले के मुकाबला अब दोनों द्वार का इज्जत करी, कैसे? नहीं, हमें नहीं, हमें तुमने खानू पीन नहीं चलेगा। हाँ यार। जाओ। देख, देख, अरे चलो यार, चलो यार, नाटक यार, खाली बोली हाँ, जाओ। मिला यार। हमें नहीं तुमने खानू पीन चले, वो तेल नु ऐसो खानू पीन।